तंदुरुस्त हमार नातिन है, इका देख लई त हमरे शरीर के सारी दुख पीरा मिटि जात है। अरे सासू अम्मा, तुम कब आई गई? अच्छा बैठो, बिटिया के बार बांधित रहन, बार बांध दे तो फिर खाना निखार के लाए, खाई लियो। हाँ हाँ, कौनो जल्दी नहीं पतोहिया, बांध दे आराम से बार तो फिर लाया खाना। ला कंघा से अपनी प्यारी प्यारी दुलारी दुलारी बिटिया का बार बांध दई। अपनी नातिन के जौन है बियाहे मइहाँ खूब पैसा लगब, धूमधाम से बियाह करब। हाँ, सफियादा का पेड़ लगवाए हैं ना आधा बीघा खेते मइहाँ, बेच डारब, कम से कम 1-2 लाख के तो बिकाइन जइहैं। मोटरसाइकिल देब अपनी नातिन के बियाहे मा। अरे सासू अम्मा, अबे बड़ी तो हुई दिया, पढ़ाई लिखाई करू, अब जरूरी बियाहे का सोचे लागी। चला, हमरी बिटिया के बारो बांधी गए। लियो सासू अम्मा, तुम बैठ के खिलाओ, हम जाई जौन है कि खाना लाई तुम्हारी खातिर निखारी के। जा पतोहिया खाना लाया, हम बैठ के खिलाई थे बिटिया का। तेल लगाई है सासू अम्मा कि धरी आई जाए? अरे धरिया बच्ची, रोज रोज बार बार हम नहीं बांधी थे, हमरे अरकस लागत है। एक दिन बांधी दिया कर, 8 दिन के छुट्टी। ए हमार नातिन कहीं का देखा टक टक निहारत एक टक। आओ, आओ कनिया लइ लइ आओ, बच्ची, आओ, आओ, सूरजमुखी का फूल लागत जैसे। हले सासू अम्मा, खाना लाया न, खाई लियो। बिटिया बैठी रहे दियो, खाई पिए बैठी वा। का बनाए बच्ची? अरे सासू अम्मा, दाल भात बनाए तीनी का, बैंगन के आर भरता बनाए दीना रहा, आलू के आर, खाई लिया अपन, संझक बनौबे रोटी। चलो अच्छा ठीक है। अम्मा, ए अम्मा। कहाँ का जात है बेटवा? अटैची वटैची लइके? अरे अम्मा, बताए नहीं रहे, हमरे सर जी जौन है लइके जाए रहे ओलंपिक खेल मइहाँ, तब आज हमार टीम जाए रही खेले, हाँ, लखीमपुर खीरी। हाँ सासू अम्मा, बताई तो रहा देवर जी, भूल गई का? अच्छा अच्छा, पैसा वैसा है कि नहीं रे? पैसा अम्मा है तो भैया दई के गए हैं। अच्छा जाए तो अम्मा हम खेले, जीत के अउबे आशीर्वाद दियो। हाँ हाँ, जा बेटवा जा। कौन खेल खेलत है बेटवा? अरे अम्मा, वो का कहत बॉल वाला मैच क्या खेल हुआ स्कूल की तरफ से। हमार टीम जीत जाए, हमारे स्कूल के टीम, तो हमका पंचन का बहुत भारी बड़ा इनाम मिली। अउ का सासू अम्मा, अबे पिछले साल गए रहे देवर राजा आसाम मइहाँ खेले, तो देखे नहीं रहे कि एक जौन है कि बड़ा क्यारा बैग मिला रहा है, आ जौन है कि एक उठैया जौन है कि अउ का यार देवर राजा, वो का नाम रहा, का तो हमका उतई नहीं नमवई। अरे भौजी, वो स्केटिंग आए मिली रहा है, जौन पैर रख के चलाई जात है। हाँ, वह देवर राजा, हमका नाम ही नहीं आवत है, जब बैठे। अच्छा, चले दियो भौजी, अम्मा का ध्यान रखियो, भैया से बताई दीने रहा सबेरे, हम जाइत है, 2-3 दिन का बा लखीमपुर खीरी में रहे के परी हमका पंचन का। जा बेटवा जा, ध्यान रखिस, ठीक है? फोन करा करी संझा सुबेरे, ई नहीं कि चला जा तो भुला आई जा। अरे ठीक है अम्मा, तुम तो जैसे बड़ी दूरी जाए द्यासा परद्यासा कहूँ, ख्याले जाए 2-3 दिन की खातिर, हमार सर जी हैं, सबको मैडम मैडम हैं, चले अउबे बहिन 2-3 दिन बाद ही। ठीक है भैया, जाओ, अच्छा जीत के आयो। ठीक है भौजी। हमरे देवर राजा खेले के बहुत शौक है। कक्षा 10वाँ रहे तो बहुत सब कहूँ टीम खेले जात रहे, अब 12 में पहुँच गए तो बहिनो, खेले जात रहे, कॉलेज में पहुँच गए तो कॉलेज की तरफ से जाते। बहुत शुरू से खेले के शौक हमें देवर राजा का। अच्छा चली तो भौजी, भैया आवे संझक तो बताई दिहो। हाँ ठीक है देवर राजा, जाओ तुम, जीत के आयो, जाओ। कह दिया बड़की। हाँ सासू अम्मा बोला। कतने रुपया दीस रहे बनवरिया, कुछ रुपया उपया दीस रहे कि नहीं बेटौना कहिया? आखिर जाए रहे 2-3 दिन की खातिर, अब जौन है कि नहीं तो फिर पता चले रुपया उपया खत्म हो जाए खर्चा पानी का तब। अरे सासू अम्मा टेंशन काहे लेतु है, इनके भाई करा पैसा खूब दियात है, ऐसा नहीं कहूँ जा तो पैसा अधकी दे दियात, खुराकी खर्चा पानी ज्यादा। आखिर जौन है ड्यूटी करत ही अपने भाई का ध्यान न रखी है। चल अच्छा ठीक है फिर। बड़ा टेस्टी बनाए रे, खाना तो बहुत स्वाद का है। पतोहिया रे। हाँ सासू अम्मा बोलो। तहू ले हमरे लगे बैठ के खाई लिया, सासू पतोह दोनों बैठ के खाई लीन जाए एक सिरतई। अरे सासू अम्मा तुम खाई लिया, अब हम खाई लिया बाद में। अरे नहीं लेके आ तो, ऐसे फिर काम धंधा में दिन भर लागी रही है, फिर खाए का ध्यान नहीं दिया। देखो कितना पतरी आए गे माँ पतोहिया। अरे कहाँ सासू अम्मा, तुम तो जौन बताओ तू है, शरीर ऐसे निकरत चली आई रही, कमर बनी जाए रही कमरा, और तुम बताए रहे हो कि पतरी आई गई है, तुम खा लिया, हम डाइटिंग सेटिंग करी थे। ये माँ पतोहिया दिन भर डाइटिंग साइटिंग करा करत है। कई दिन से योगा नहीं करियन है, अब काल ही करबे योगा, 4 बजे उठ के शुरू कर दिया अब। अच्छा सासू अम्मा तुम खाई लियो, हम जाई जौन है अपन अउ टहल बूत करी आई जाए, खा के थरिया वरिया रखी दिया, अबे बासन मांजबे। जा पतोहिया जा, हम खाई ले, बिटिया का देखे रहबे, जा। बहुत अच्छी है माँ पतोहिया, घर भरियन का ध्यान रखत है। अरे बूढ़ा, ए बूढ़ा, अब खाना दीस तुमका तुम्हार पतोहिया? अरे बुढ़ऊ, हम खाबे नहीं बे, नमा खाए के मन नहीं रहा, बान नहाए धोए के तो मांग के खाए ना, खाना तो सबेरन बनी गा, तुम तो खा के चले गए रहे। अरे हम तो खाए चले गए, दोबारा आए ना खेते पर से, हम कहन लाओ खाए लई, लाग गए रहा भूख। अच्छा चलो, अब पतोहिया से निखरवाए दे। बच्ची, ए बच्ची, इंजल बच्ची, ए इंजल बच्ची। हमार बच्ची देखा कतने दुलार प्यार से बैठ देखा कर सबका। किंचौ रोआवत नहीं ना हमरे पतोहिया का बिटिया। हाँ, अउ का, हमार लड़िका नान नान रहत रहे, तउन मारी रोए, मारी रोए रोए के माँ घर भर दियात रहे। हमरी पतोहिया का बिटिया देखो कतने नीक। नजर न लागे यार, नजर उतार दे, अपनेन का नजर लागी जात। जल्दी सबका खाना खात है, तभी हम कपड़ा धोए लई। जल्दी जल्दी निपाटी लई, नहीं बिटिया हमार भुखाई जाई। अरे ओ जेठानी जी। का कहे बहिनी? कह के घरे जाए का है? हमरे कौनो देवरानी नहीं तो हम जेठानी अबे कहाँ से बन जाबे? अबे तो हमारे देवर बबुआ का बियाह ही नहीं भवा। अरे ओ जेठानी जी, मैं तुम्हारी देवरानी हूँ, तुम्हारे देवर जी का ब्याह हो चुका है, तुम्हें पता भी है? का कहे? बच्ची, बियाह कैसे होई जाए? अबहिन हमार देवर बबुआ कॉलेज मा पढ़त ही, ऐसे कैसे बियाह होई जाए हमका पंचन का बिना बताए? बिना बताए ही करें तुम्हारे देवर बाबूजी बियाह, हाँ, तुम्हें पता तो है नहीं कुछ। ऐसे कैसे मान लई, हमका तो नहीं यकीन हुआ था। नहीं यकीन हो रहा है? कौन सबूत है तुम्हारे पास? कैसे मान लई? रही जाओ पहले, अबे अपने सास ससुर का बुलाई था। हाँ, हाँ, बुलाइए, बुलाइए, मुझे भी उन्हीं सब का इंतजार है, तभी मैं बताऊंगी ना कि तुम्हारे देवर के साथ मेरा ब्याह हुआ है, मैं तुम्हारी देवरानी हूँ। और फटाफट उनका कमरा बताइए कहाँ पे मैं अपनी सामान रखूं, समझ गई? तुम्हारे देवर जी ने ब्याह किया, मुझे छोड़ के चले आए यहाँ पे। जबान संभाल के बात करें हमारे देवर जी के बारे में। हमारे देवर जी बिना बताए कहूँ हियाँ से हुआँ टस से मस नहीं होई सकती, तउन अतना बड़ा कदम कैसे उठाई ले, बियाह कई ले हैं? ओ मोटी जेठानी, साइड होइए और मुझे अपने रूम दिखाइए देवर जी का, मुझे उसमें सामान रखनी है, मैं फालतू में बकवास नहीं करना चाहती हूँ। रही जाओ तो, ऐरा गैरा नत्थू खैरा आए के, कऊ हमरे घर मा घुसी जाए, कौनो बिटिया तो हम मान लिया भाई, वो होलिया बनाए जींस टॉप पहिर के, हैं? शर्म नहीं आवत अपने आप का देवरानी कहे मैं हम, हैं? हमार देवरान लाखों में एक आई, लाखों में एक कि मने देखत रह जइहें, संस्कारवान, ई बित के जींस टॉप पहिर के ना आई। सासू अम्मा, ए ससुर जी। काया पतोहिया, काहे घोरावत है? बिटिवा के बैठा के छोड़ के आवत परा। देख लिया सासू अम्मा, ई बिटिवा आई, अपने आप का कही रही, हम तुम्हरे घर के पतोह आई छोटकी, हम तुम्हार देवरानी आई। देखत ऐसे बात करत ही, कहत देवर जी का कमरा बता, हुआँ अपन सामान सट्टा धारी। का बच्ची किया ही तुम? हमरे छोटके बेटवा का अबे बियाह नहीं भा, तो ई घर के पतोह कैसे बन सकतू? अरे राम रे राम, छी छी छी, ई कपड़ा बड़ा देखो कहीं के पहिर के आई है। हमरे घर के पतोह बने लाग के हो तुम, तुम्हार सकल है पतोह बने लाग के। आ गया वही कौनो उल्लू बनावई। हम कैसे यकीन कर लई कि हमरे घर की पतोह आई हो? ए बुड्ढे, जबान संभाल के बात करना। मैं तुम्हारे छोटे बेटे की दुल्हन हूँ, समझ गए? तुम्हारे छोटे बेटे ने मेरे से शादी की है, शादी, और तुम सब घर वालों को बताया नहीं, उल्लू बनाया है, उल्लू। कैसे मान लई कि हमार छोटका बेटवा बियाह करिस? अब हमार छोटका बेटवा पढ़ता ही है, बियाह कर लई कब? याद है आप लोग को, छोटा बेटा आपका आसाम गया था खेल खेलने के लिए, वहाँ मेरे से प्यार किया और मेरे से शादी कर लिया। हाँ सासू अम्मा, आसाम तो गए रहे देवर राजा खेले खेलू, ध्यान आवा हमरे। हे बड़की पतोहिया, फोन लगा बेटौना कहिया। ठीक है सासू अम्मा, देखो बहिन लगा के पूछी था ना। ए बिटिया, का नाम है तुम्हारा, पहले ही बताओ। मेरा नाम है ललिता। ट्र, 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 ट्र। ए सासू अम्मा, घंटी तो जात है, लेकिन देवर बबुआ फोन नहीं उठावत ही। सासू अम्मा, पूरी घंटी चली गई, देवर बबुआ फोन नहीं उठाई। बतावा भला, हमरिया पंचन का पीठ पीछे इतना बड़ा धोखा करिस हमार लौंडा, उसके ऊपर हमका गर्व रहा, कतना नाज रहा कि पढ़ लिख के अपन कुछ बन जाई, जौन है कि बड़का बेटवा नहीं बन पावत, छोटका बेटवा बन जाई। ई गुल खिलावत है बाहर जाए जाए के, आवे दिया सरऊ कहिया तो बताई फिर हम। हाँ तो ठीक है, अपने छोटे बेटे का ना रूम दिखाइए, मुझे वहाँ पे रहना है। लेकिन ऐसे कैसे मान लई तुम्हरे बोले से? अबे तो देवर बबुआ हमार फोन नहीं उठाइनी, तुम्हरे पास कौन प्रूफ है? चलो आसाम के मान लियो बताई दी हूँ, तो ऐसे कैसे मान ले, कौनो प्रूफ है? हाँ हाँ, प्रूफ साथ लेकर आई हूँ, टेंशन मत लीजिए, अभी देखो बता रही हूँ, प्रूफ दिखा रही हूँ। लीजिए, बहुत शौक है ना आप लोग को प्रूफ देखने का, तो देखिए, ये देखिए ना, हम दोनों की शादी हुई है इसमें, देखिए बराबर जयमाला पहने हुए हैं। अरे सासू अम्मा, ई त सही में देवर बबुआ आही। यही तो कोट पैंट पहिन के गए रहे आसाम वाले, जब खेले गए रहे हुआँ आसाम मा तब। हाँ रे पतोहिया, ई देखवा तना बड़ा धोखा दीस हमार बेटवा, बियाह कर लीस हमका पंचन के। बनौबा नहीं भवा? दादा रे दादा, हमार बेटवा इतना बड़ा धोखाबाज निकरा है, आँखिन से काजर काढ़ लिहिसी। अब तो मिल गया आप लोग को प्रूफ। अब चुपचाप बताइए, हमारे हस्बैंड का रूम कहाँ है? मैं अपनी सामान उसमें सेट करूं। अगर किसी ने तीन पाँच करने की कोशिश करी तो तुरंत पुलिस कंप्लेंट कर दूंगी और ये फोटो दिखा दूंगी, क्योंकि मेरी शादी हुई है उसके साथ, ठीक है ना, तुम्हारे बेटे के साथ। और पूरे मोहल्ले में ना ये फोटो पोस्टर छपवा दूंगी, लगा दूंगी पूरे गांव में, आपके बदनामी हो जाएगी। अभी जब तक छिपा रही हो छिपा लो। ए देवरानी, ए देवरानी, एक बात कही। अच्छा, अब बियाह करे हो त अब धीरे धीरे अपन जौन है घर में रहा का बताई, लेकिन ई फोटो वोटो अबे कहू का देखायो न टोला मोहल्ला में, यहाँ नहीं बड़ी बदनामी होई का नहीं सासू अम्मा? हाँ रे पतोहिया छोटकी, ए छोटकी पतोहिया, तोरे हाथ जोड़ित, कहू का ना देखाए, हमरी देवरानी आई है, आ हमारे जौन है कि और सबका वाइट टोला मोहल्ला में आवा करत है, कहू का ना बताए हम के आहिन, कह दियो कि हम इनके रिश्तेदार आहिन केउ, ठीक है? जाओ घर में रहा जाए, धीरे धीरे बात बात कही करके फिर शादी बियाह करावा जाई, फिर त कहू जनबो न करी असमा, नहीं टोला मोहल्ला केहू जानी गवा कि हमार बेटवा बियाह कर लीस बिना घर में बताए तो बड़ी बेइज्जती होई। एका छोटकौना का आवाज दिया तो एका हम बताइत कि फिर बिना घर में बताए जौन इतना बड़ा कदम उठाइस ना, एका हम बताइत है। ए बड़की पतोहिया, जा, जा एका छोटकी दुलहिन का कमरा उमरा देखाई दे जाए, आ ओह में रहाए। केहू आवे तो कह दिया हमरे जौन है मौसी का बिटिया आए, रिश्तेदार आए, ई ना बतायो कुछ, कुछ बतायो ना। ठीक है सासू अम्मा, चला बच्ची चला, देवर बबुआ कमरा देखाई दे चले, ओह में रहा चले। ठीक है, चलिए फिर। और हाँ, सुन लीजिए जेठानी जी, तुरंत मेरे लिए मैगी बना कर लाइए, ठीक है? क्योंकि मैं उतनी दूर से आ रही हूँ ना आसाम से, अब मेरे भूख लगी है। और मस्त कड़क कॉफी बना दीजिए, ठीक है ना? सेवा करिए, अगर सेवा नहीं करोगे आप लोग ना, तो तुरंत ये फोटो पूरे गांव में बट जाएंगे। कॉपी करा के मैं सबके गली गली लगा दूंगी। फिर आप लोग की जो बदनामी बेइज्जती होगी ना, जितनी इज्जत बची खुची है, सारी जो है मिट्टी में मिल जाएगी। नहीं बच्ची, जौन कहिया जौन करा जाई, तो सेवा करा जाई, खवावा पियावा जाई। अब हमार बेटवा दो तीन दिन की खातिन गवा, आवे दिया तो फिर वैसे सवाल जवाब करा जाई। बाकी जौन है कि कहू का बतावे की जरूरत नहीं, सब बनाए बनाए खवावा जाई। बड़की पतोहिया रे। हाँ, हाँ, सासू अम्मा, हाँ, बोलो, बोलो। इका जौन जौन कहत हुआ मैगी वैगी लाई के अपन दुकनिया से बनाई दियो। का कहत, काफी, काफी पी पतोहिया छोटकी, तो काफी आफी बनाई दियो। ए सासू अम्मा, हमका तो काफी बनावाई नहीं आवत है। बनाने नहीं आता है? ए मोटी जेठानी, यूट्यूब में से देख के सीख लीजिए, तुरंत बना के लाइए मेरे रूम में। और चलिए, मेरे को चेंज करना है कपड़े। दादा रे दादा, अगर केहू कहबो करे कि हमार देवरानी बन जाए, तब्बो न बनाई दई। ई अबहिने हमका मोटी जेठानी कहत है, तो जौन है कि जो सहिन में है, ये हमार देवरानी होई, तो हमार कौन दशा होई, भगवान जाने। अरे जा पतोहिया, बियार ना लगा। काकी हो। अरे दादा, दादा, ये छोटकी जान त नहीं गई, यह जान जाई तो इसे बात पची न, पूरे गांव में यह प्रोपेगंडा कर दिया था। बड़ी हरामिन, बड़ी चुगलहिन मेहरिया है यह, का जानी काहे खातिन आई है। हे भगवान, जाने का ना चाहिए छोटकी, नहीं तो पूरी पोल पट्टी खोल दे, पूरे गांव बदनामी बेइज्जती हो जाई बहुत हमारी। का है काकी, का है, बड़का काहे सब जने अभी तो मुंह बाए खड़ी हो? का है, कुछ देख लिया का घर में? अरे नहीं छोटकी, कुछ नहीं देख ली ना, ऐसा ना आए। यही जौन है कुरियवा तरिया सांप निकरा रहा है थोड़ी देर पहले, तब वहाँ भगावन सब जने लागी रहे ना। हाँ बच्ची छोटका, कैसे हमरे घरे? अरे बड़का का है ना, हमरे घरे मेहमान आए, तो दूध सबेरे लड़िकवा पी लिहिन ना, तो हम सोचेन ला ले आई जाए तुम्हरे घर से, काली एक गिलास नाप के दे दिया बे, हुए तो दे दिया, थोड़ा चाह बनाई दे जाए, आ साथे साथे हुए तो चार ठइया जौन है कि प्याजो दे दिया, चार ठई मिर्चा दे दिया। ई लगे चाह बनावे त आखिर पकौड़िया त बनावे के पड़ी, त मिर्चो नहीं, प्याजो नहीं। ई कनक बाई ठीक हमरे न घरे मांगे मिलत है, अउ कहू के घर नहीं मांगे मिलत है, मांगे के होई दौड़ता चली आई, जैसे सब फ्री फंड कहिए रहत। हाँ, जा, जा पतोहिया जा, दे दे जाए, चार ठई का छह ठई मिर्ची दे दे जाए, आ छह सात ठई प्याज दे दे, प्याजी आजी बनाई लड़िका बच्चा खाए ले हैं, आ दूध दे दे जाए एक गिलास में। ठीक है सासू अम्मा, बहनी हियाँ बैठे, हम लेके आए थे। हाँ, हाँ, बहनी बैठी काहे, जल्दी लेके आओ बहनी, देर न लगायो। अउ बताओ काकी, सब ठीक है? तो भाग गवा कि नहीं सांप? हाँ बहनी, भाग गवा, वह डंडा लेके भगायन सब जने। अच्छा, हम जाई जाए खेते कहिया, अपन जौन है संझा ले लौटाबाई। हाँ, जाओ बुढ़ऊ, जाओ ना, तुम्हारा कौन काम हिया, जाओ। मारिस हमार छोटकावा बेटावा नाक कटाए के बैठी गवा। इका आवे दिया, तो इका हम सुधियाई, मारी लाठिन, मारी लाठिन, लठियाई दिया। लिया बहिनी छोटका, एक गिलास हम दूध लाया, अउ यही झोरिया मइहाँ जौन है कि प्याज है, छह ठइया, छह ठइया मिर्ची। लाओ बहिनी, लाओ, जल्दी लौटा दिया बे, टेंशन ना लिहा। चला मांग के भला हमार काम बन जात है, खरीदे कम जरूरत, दौड़ी दौड़ी चली आई थे, मांगी लई जाई थे। एका ना का बैठी छोटकी का यहाँ, हमरे घर का परकी है, केउ मेहमान आई दौड़त चली आई। अरे सासू अम्मा, उका रहै दिया, ये अपने घर के जौन समस्या या कैसे सुलझाए? सबसे बड़ी बात तो एका सोचे देवर बबुआ आवे तो हमरे तो यह बात पचता ही नहीं ने। ऐसे कैसे देवर बबुआ नहीं कर सकती? कौनो काम बिना बताए नहीं करत, इतना बड़ा काम कैसे कर लिया है? अरे पतोहिया करिस नहीं तो ऐसन फोटो दिखाई दिस या दुल्हनिया। मैं उतनी देर से यहाँ पे बैठी हूँ, यहाँ ना कोई मैगी लाया मेरे लिए बना के और ना तो कोई कॉफी लाया। कहाँ गए सबके सब? ओ मोटी जेठानी जी। ये का है बच्ची लवा? मोटी जेठानी, मोटी जेठानी लगाए रहतू। अरे कम से कम अत्ता तो तुम्हारी महतारा संस्कार सिखाए न होई है कि जेठानी का तमीज से बोले के नाम लेके। लिया अपन काफी पी लिया, काफी काफा। उठू माँ से देख के हमसे जौनी तना बना बनाई दी ना। ओ मोटी जेठानी, थोड़ा तमीज से बात करो। हाँ, हाँ, जैसे ही बड़ी तमीज से करती हैं बात। ओ बुड्ढी, तुम ज्यादा टिकिट टिकिट करने की जरूरत नहीं मेरे से, वरना ये फोटो ले जाके ना पूरे गांव में फैला दूंगी, तब तुम्हारी अच्छी बेइज्जती बदनामी हो जाएगी। और सुनो बुड्ढी, मैं ना प्रेग्नेंट हूँ, तुम्हारे बेटा जो है ना, उसके बच्चे की मम्मी बनने वाली हूँ, तो मेरी ना अच्छे से खातिरदारी करो, अच्छे से सेवा करो, ठीक है? और क्या नाम है, मेवा मिष्ठान खिलाओ, फल फ्रूट्स खिलाओ, ये बताना पड़ेगा मुझे? आई रे मोरी मैया, ना तो बियाह हुआ तय दिया, ना लड़िका हुआ तय दिया, देख ली है सासू अम्मा। चलो अच्छा ठीक है, अब आज जौन है कि पहिल दिन हुआ है, परसों बेटौना आइन जाई तो दूध का दूध, पानी का पानी सब होइ जाई। अब क्या बचा प्रूव करने के लिए, दूध का दूध, पानी का पानी? ठीक है, अपने बेटे का भी इंतजार कर ही लो। चल, चल अपन अपन काम करे चला, एका जौन खाए पिए खुआ दे दिया, फिर अपन अपन धंधा करो। चलो सासू अम्मा, माँ बिटिया हुआँ बैठे रोआवत है। 3 दिन बाद। आज देवर बबुआ आई जइहैं, तब आज इनके हरामजादा का पोल पट्टी खोली जाई। हमका तो यकीन नहीं होत है कि जौन है कि ई हमारी देवरानी बनी है। ला जल्दी जल्दी बासन मांज के खाना वाना चढ़ाई दे, आउते हुई हमार देवर। परसों कहिन ना कि 2 दिन बाद ही आई जाब। कहाँ का गई है वहाँ जींस टॉप वाली? का जनी सासू अम्मा, अपने कमरा में होई, अउ कहाँ का गई है? हे सासू अम्मा, टेंशन ना लेव, आ देवर राजा उते हुई, दूध का दूध, पानी का पानी सब होई जाई। ओहो जेठानी जी, क्या दूध का दूध, पानी का पानी, पानी का दूध, दूध का पानी लगा रखी हो कल से परसों से, हाँ? जब मैंने बता दिया है कि मेरी शादी हुई है, मैं तुम्हारी देवरानी हूँ, तो उसमें इतना सोचने समझने वाली कौन सी बात है? सासू मम्मी जी, सुनिए, पैर दबा दीजिए मेरे, मैं मॉर्निंग वॉक पे गई थी तो मेरी पैर दर्द हो रहे हैं। का कहे देवरानी, आओ पैर दबा दिए सासू मम्मी जी, तुम्हारी हिम्मत कैसे पड़ी गए? एक बूढ़ बुढ़ापा मनइन से पैर दबवावई कहीं है, वही तुम्हारी सास आई, सास। हाँ तो उसमें कौन सी बड़ी बात है, मैं भी तो इनकी कोई लगती हूँ, इनके बेटे की वाइफ हूँ, यानी इनकी बहू, तो इतना तो हक बनता है ना उनका। क्यों बुड्ढी? अबहिन मरबे न कनपटी तुम्हार लाल कर दिया, बस समझ गई हरामजादनियो। अपन ये अंग्रेजी ना झाड़ जाए कहूँ आऊ अंते, तमीज नहीं बड़े छोटेन का अदब लिहाज कही भी का करे के चाही। पहिन लिहिन ये जींस टॉप, बनी है बड़ी अंग्रेजी मैन, इंग्लैंड डिटेंड बनी गई डिटेंड। हाँ? तो ठीक है, मत दबाइए। अभी तक तो मैं प्यार से बोल रही थी, अब मैं जो सारी फोटो है ना, मैंने कम से कम 50 कॉपी करा ली है उनकी, सारे गली गली में मोहल्ले वालों को बांट दूंगी और कह दूंगी मैं इनकी बिन ब्याही देवरानी हूँ। अरे नहीं, नहीं, ये भी तो ना करिस, ये भी तो ना करिस बच्ची, हम पाँव दबावे के लिए तैयार हैं। ई का कहतू सासू अम्मा, पाँव दबइहा यही के छछूंदर के? ओ मोटी देवरानी, छछूंदर किसको बोला? तुमका बोले ना, का कर लिया है बताओ हमका। मैंने बोला ना कि पूरी फोटो गली गली बांट दूंगी, सबको दे दूंगी, फिर बेइज्जती हो जाएगी तुम्हारे घर की। अच्छा ठीक है, रहा दियो, हम पाँव दबावे तैयार हैं, ठीक है? सासू अम्मा ना दबइहैं, हम दबाई दे अब। हमरी बेटवा की वजह से हमरी बड़की पतोहिया का छीछा ले आ दरी। अब एक पतोहिया देखा माँ कत्ती संस्कारी, आ एक छछूंदरी, आई हरामजादिन कहाँ से हमरे बेटवा का फंसाए के। जल्दी जल्दी दबाओ जेठानी जी। हाँ, हाँ, दबाई थे, टेंशन न लिया। पाँव के बदली मन करा था गला दबा दे, छुट्टी मिल जाए। हाँ? अरे अम्मा, ए भौजी, अरे ये कौन नया मेहमान है हमरे घर मा? अरे सुनील, आ गए तुम? के आयो, हम पहचाना नहीं ना, हमार नाम कैसे जानतू है? ये अम्मा, ये भौजी, ई को आही? इनका तो हम पहली बार देखेन अपने घर मा, कौन रिश्तेदारी लागे इनके? ओहो, भूल गए? अरे मेरे से शादी किया, तुम तो मेरे हस्बैंड हो, मैं तुम्हारी पत्नी हूँ ललिता। ई का कहती अम्मा, भौजी? ए भौजी, ई ललिता को आही? हम इनसे कौनो शादी वादी नहीं करेन, के आही? हे बेटवा, सच्चाई सामने सच्चाई के समेत आई है, प्रूफ है वही के पास, तुम्हरे वही के बियाहे का, तुम्हरे लड़का के महतारी बने वाली है। ई बताओ पहिले, इतना बड़ा धोखा दीन जात है कहूँ घर वालेन का, हैं? लड़की का बियाह करके छोड़ के चले आए, हमहू पंचन का ऐसी धोखा दिहो, बतायो नहीं ना। हे देवर बबुआ, अबहिन तक का तो तुम्हरे ऊपर हम विश्वास कर रहेन। ई बताओ, सच्चाई एकदम बताओ कि ई को आए, ई कैसे जानत तुमका? और तुम वही का जानो चाहे नहीं, लेकिन तुम्हार नाव जानत, सब कुछ तो जानत है। या वही के पास फोटो है तुम्हारे बियाहे के। हम तो भरोसा नहीं करी, लेकिन फिर भी तुम्हरे मुँह से सच्चाई हम सुना चाहित है। जौन चीज कहे एकदम सच सच कहे, झूठ बोले कोशिश न करे देवर बबुआ, नहीं तो हमेशा हमेशा के लिए विश्वास टूट जाई हमार तुम्हार। अरे भौजी, का कहत है? ए अम्मा, तोहू ना विश्वास करत हम पा? अरे ई हम नहीं जानित के आए के ना आए। ओहो मेरे हस्बैंड राजा, भूल गए? मैं फोटो दिखाऊं, प्रूफ के साथ आई हूँ मैं। ई हमार फोटो, आ बियाह, ई कुछ हमका समझ में नहीं आए रहा, ई सब का आया हुआ तुम्हरे साथ ही। ई हम ना आहिन भौजी। ए अम्मा, हमार विश्वास करत जाओ सब जने। हमार विश्वास करा भौजी। ए अम्मा, तुम तो हमार विश्वास कर सकत हो, तुम्हार बेटवा आहिन हम, ई हम ना आहिन। ए देवर बबुआ, सच्चाई तुम्हरे मुँह से सुना चाहित है। तुम बियाह करेउ कि नहीं करेउ, बस इतना बताओ। ई लड़की तुम तो जनते होई हो, आखिर कैसे तुम्हार फोटो बियाह ई सब आसाम के लड़की आया? आसाम? आसाम तो हम खेल ख्याले गए ना हुआँ। तो खेल ख्याले गए रहो तो ई खेल खेल के आए देवर बबुआ? अरे भौजी, हमार विश्वास करो, ऐसा कुछ नहीं ना। आसाम में यहाँ गए ना खेल ख्याले, हुआँ बहुत सारे लड़की रही, लड़कियां रहे, सब एक दूसरे के साथे फोटो खिंचावत रहे, लेकिन हम बियाह वियाह नहीं करेन कहू का। देख लिया फोटो, ध्यान से देखो देवर बबुआ, इमा साफ साफ जाहिर जयमाला परा है। हाँ, तुम्हरे साथे बियाह भवा, मांगे में के सिंदूरो परा है। देखो ललता, तुम के आहिउ के नाहीं हम नहीं जानित, बहुत सारी लड़कियां रही, हमार शकल जौन है कि गलत फोटो बनवा के यूज कर रही हो, हम तुमका जानी तक का नहीं तो हम बियाह कैसे कइ लियाबै? अरे ऐसे क्यों झूठ बोल रहे हैं, इसमें छुपाने वाली क्या बात है? अब हम लोग हस्बैंड वाइफ हैं तो इतना डरते क्यों हो? आज नहीं तो कल सब कोई जान ही जाएगा, शादी कर लेंगे हम गांव समाज वालों के सामने। बस वहाँ एक बार कर ही लिया है शादी, यहाँ भी कर लेंगे, इसमें इतना डरने वाली क्या बात है? बस देवर बबुआ बस, झूठ बहुत बोल चुके हो, अब इससे ज्यादा कुछ कहे सुने के रहेगा नहीं ना। आ जाओ, ई नहीं, ई तुम्हरे कमरा में बैग वैग रखे हैं, वहीं में रह रही, वहीं में जाओ, तुमहू रहा जाए। अब गांव समाज के सामने तो बियाह कराइन का परी, तुम्हरे लड़का के महतारी बने वाली है। हे भगवान, ई का होई रहा हमरे साथे, हमरे कुछ समझे में नहीं आए रहा। ए भौजी, ए अम्मा, हमार यकीन करो, हम ई लड़की का जानी तक का नहीं ना। अभी मगरमच्छ के आंसू न बहाओ, अब बोली बटी सब खुली गए तो आंसू बहाए रहे। जाओ ऐसी हमरे नजरन के सामने से दूर होइ जाओ। ठीक है, जाइत है, कपड़ा वपड़ा चेंज करके आइत है। सासू अम्मा, कुछ समझे में नहीं आ रहा। देवर बबुआ एक कहते रोता है, अत्ता डांटा धमका गवा, लेकिन कुछ सच्चाई का पता नहीं चले पा रहा भाई। हमका तो देवर बबुआ के ऊपर पूरा भरोसा, पूरा विश्वास उनकी बातन में है। वी छछूंदर के बातन में विश्वास नहीं होइ रहा हमका। हे पतोहिया, तो ई तो कहत, लेकिन हमका बेटवा के ऊपर भी भरोसा नहीं, कैसे मान लई? हैं? गवा तो आसाम रहा है, आसाम के लड़की आए तो बात तो एकदम पक्की है। लो, अब तो हो गया दूध का दूध, पानी का पानी। अब क्या करोगे आप लोग? ठीक है, अब मेरी सेवा करो, आराम से चिल्ड होकर मुझे ना इस घर में छोटी बहू का दर्जा दो। और हाँ सुनो देवरानी जी, आज मेरे लिए ना मस्त बढ़िया कड़क सी कॉफी और कुरकुरे कुरकुरे सी प्याज की जो है अनियन की पकौड़ियाँ बना दीजिएगा। तब तक मैं चलती हूँ आपके देवर के रूम में। ले पतोहिया, बिटिया कहीं अच्छा दूध पियाई दे, बड़ी देर से लिए खड़ी है ना। मौसी, ए मौसी, सुनीला आए, सुना। हे भगवान, ई जीतुआ कहाँ से आइ गवा? अरे आवा जीतू भैया, आओ। अबहिन हमार देवर बबुआ आ जाए, आए सुनील। हाँ, 2 दिन से तो हुआँ गए रहा लखीमपुर खीरी, हुआँ उनका खेल रहा कॉलेज की तरफ से। तबहिन तो हम सुना तब आवा, हम कहन कि मिल आई जाए। हाँ बेटवा, और अम्मा, अम्मा भले हैं सब कहू? एक मिनट, ई लड़की कुछ जानी पहचानी सी लग रही। अरे, ये तो ललता हवइ, ललता। का कहे जीतू भैया, तुम इनका जानत हो? अरे, ई तो आसाम में रहती भैया, अपने गांव देश में ऐसी कहाँ रहती अपने जिला में? अरे भौजी, इनका हम निकितन से पहचानित है। ई तो कम से कम दो तीन चार लड़कन का जिंदगी बर्बाद कर दीन, जिंदगी, हमरी जिंदगी बर्बाद कर दीहिन। हमरा घर लूट के चली गई। हमसे, हमरे महतारी सबसे कहिन, तुम्हार बियाह भवा हमरे साथे। हमरे महतारी बाप इन्हन के कहे पर चलिन, हमका मरबो भये, आ सब जतना गहना जेवर गुरिया रही घर में, सब लूट के चलते बनी। अब हियाँ आई लूटे खाई। कैसे इनका राख लिहा तुम पंचे, कौने रिश्ते से, का कहि के रह रही? अरे दादा, दादा, अब तो पकड़ी गए ना। भागे के कोशिश ना। कुट्टा काड़ा जाए। पकड़िया न भौजी, पकड़िया न, हमार जिंदगी बर्बाद करे वाली रही, कहि के लड़िका के महतारी बने वाली है, हियाँ आई हमरे हियाँ घर लूटे हमार। अरे बड़ी हरामखोर, बड़ी बदतमीज है, कई कई लड़िकन का जिंदगी बर्बाद कर चुकी है। मार पतोहिया घसीट घसीट के बेटवा मार, इका जौन मार मार भगाई दे। बता भला हमारा घर लूटे आई है नकबैठी, हरामखोर, छछूंदर। अरे मुझे छोड़ दो, गलती हो गई, मेरे से गलती हो गई, प्लीज, I am sorry, मुझे माफ कर दो आप लोग। I am sorry न पोरी, अब तो तुम गए काम से। बहुत अरूरी आई थे, बहुत हमसे धंधा करवाए। एक कॉफी बना दो, नहीं तो फिर का कहती रही कि पूरे गांव में फोटो देखाउबे। एक कॉफी बनाई दे, कुरकुरी कुरकुरी प्याजी बनाई दियो, पाँव दबवाए। उहू के बदली आज हम तुमका आज अच्छे से बताई था। बताओ कहा सही मौके पे जीतू भैया आएंगे, नहीं हमारा घर लूट फूंक के चली जाते हरामखोर। देख लिया जीतू भैया, कई बिटिया फोटो बनवाई सी, कहा था हम बियाह करेन। अरे भौजी, एक कहे पना या सबके इतना फोटो बनवाए लिया था। ए जीतू, वहाँ बाइक लाओ यार, इका बैठा के पहले छोड़ के आवा जाए। हरामखोर जिंदगी बर्बाद। और कंप्लेन करो, फोन करो तई थाने में यहाँ, इके रिपोर्ट लिखवाए के जौन है, इका अंदर करावा जाए। आज हम छोड़ दिया भाई, तो सबके लड़िकन के साथ इतना सबके जिंदगी बर्बाद करी। प्लीज, I am sorry, मुझे माफ कर दो, माफ कर दो प्लीज, पुलिस को मत बुलाना प्लीज। प्लीज ना प्लीज। थाने में यहाँ रपट लिखवाई पहले तुम्हारी। हेलो, हेलो, पकड़े रहो देवर बबुआ, नहीं भाग जाई। हाँ, हाँ, थानेदार साहब, हाँ। अरे हम बनवारी के घर से बोल रहे हैं ना, अनजान गांव से, अनजान गांव से। हाँ, हाँ, अरे बहुत जरूरी है, जौना के हमारे घरे चले आओ, पूरी जीप लेके आए हो। हाँ, कहू कहिया ना पकड़वावे का, अरेस्ट करवावे का है और रपटव लिखवावे का है। जल्दी से फौरन आओ। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, बहुत दूर का केस है, आसाम का केस, आसाम का। आ रही पुलिस बहन, तुमका पकड़वाई थे। बहुत सबके जिंदगी बर्बाद कर तू, बहुत नीक लागत का मिलत है बिल्लू उठे सबका। प्लीज मुझे माफ कर दो, आज के बाद मैं कान पकड़ती हूँ, मैं दोबारा ऐसी गलती कभी किसी के साथ नहीं करूंगी। जौने दिन से आई हरामजादा नाक में दम कर लीन 3 दिन से, ये बनाओ, वो बनाओ, वो बनाओ, हमका पैर दबाओ, ई करा, वो कर। एक बात बता, तो सही में प्रेग्नेंट है कि खाली नाटक वाई करा थी? नहीं, मैं कोई प्रेग्नेंट नहीं हूँ, मैं तो बस ऐसे ही बोल रही थी। माई रे माई, इतना बड़ा झूठी बोले में शर्म नहीं आवत है? हाँ जी, क्या केस है आपका, बताइए। ये देखो सर, ये लड़की आसाम की है, ये सबको लूटती है, फ्रॉडगिरी करती है सबके साथ, शादी का झूठा नाटक करके। तुम ही संभालो मैडम, लेडीज केस है। क्यों जी, शर्म नहीं आती तुम्हें इतना बड़ा झूठा ड्रामा करके, फ्रॉडगिरी करके? अरे एक लड़की हो, पढ़ी लिखी हो, अच्छे से कमाओ खाओ। मैडम, एका पकड़ के ले जाओ थाने, पकड़ के ले जाओ, नहीं तो फिर ये और लड़कन का जिंदगी बर्बाद करी। प्लीज मुझे छोड़ दो, मुझे माफ कर दो, I am sorry. Sorry बोलना थाने में, चलो मेरे साथ। बहुत बढ़िया करे जीतू भैया आइ गए, नहीं हमारे देवर राजा के जिंदगी बर्बाद हुई जाते। भौजी, तुमहू हमरे ऊपर विश्वास नहीं करे का? हे देवर बबुआ, सही बताई, तुम्हरे ऊपर हमका पूरा भरोसा रहा, लेकिन वो छछूंदर के ऊपर भरोसा नहीं रहा। हाँ बेटवा, तोरे ऊपर पूरा विश्वास, पूरा भरोसा रहा हमका, लेकिन कौनो प्रूफ तो नहीं रहा, वही के पास प्रूफ रहा। देखे भैया बहनी लोग, ये दुनिया में यहाँ ऐसे लड़की पड़ी फ्रॉडगिरी करे वाली, ऐसे ऐसे लड़की पड़ी लड़कन का फंसाए घर लुटती। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, जरूर आप लोग कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो भाई। आप लोग नए प्रिय भैया बहनी जौन दर्शक जुड़त हुए, दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। तब तक के लिए बहनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, टाटा। मिलते हैं बहनी होरी नेक्स्ट वीडियो में।